चटनी, तनी लगाओ तो अपने बाप के लगे फोन, देखो कहाँ है वो। यहाँ हम उनके पूजा करे टाइम बैठी हैं तैयार वैयार होइके, और कहाँ गायब हैं? देखो तो तनी कहाँ हैं। एक ठो करवा चौथी हुए जौन हम उनके पूजा करी थे, बाकी और दिन तो चप्पलें खात हिन हमार। अरे मम्मी, हम बताई बा, पापा कहूँ दारू पी के नाली वाली में परा हुइहैं, तू फर्जी में उनके खरती पूजा थाली सजाए के बैठे हो। हम बताई बा, वही नलिए में हुइहैं, पक्का है एकदम। फर्जी में इतना हार वार लटकाए के, तामा झामा लटकाए के, थरिया उरिया लेके बैठे हो, नाली में कहूँ लोटत हुइहैं। हम कंफर्म बा, एकदम पता है। चटनी, तोहरे बाप के लंबी उम्र के खातिर हम बरत रखे हैं। तोहार मेहरारू आए, तोहरो मेहरारू तोहरे लंबी उम्र खातिर बरत रखे। जाओ, उन्हें हेर ओर के लेके आओ, कहाँ हैं वे? हमरो टाइम वाइम होत, बस सुबेरे से कुछ खाए पिए ना ही, हमरो भूख पियास लागत है। जाओ देखो कहाँ परा हिन, हेर हार के लेके आओ। अरे अम्मा, लंबी उम्र करे का है तो हम्मे खरती करो ना, हमार लंबी उम्र हुए। वो तो तुम्हें घसियो नहीं डरते पापा, ऑफिस में जाए के लड़कीबाजी करत हैं, कब्बो तुम्हें घास नहीं डरते, परेशान किए रहत हैं दारू पी के। तो लंबी उम्र खरती हमार व्रत रखो, ताकि हमार लंबी उम्र हुए। तो फर्जी मन के पीछे पड़ी है। तुहे एके का पड़ी बा, हमार पति हुए, चाहे जौन करें। तू तो अपन तीता मीता बहरे जाए के अपन चलाओ ही। जाओ उन्हें हेर हार के लेके आओ, कहाँ परा हैं। अरे भौजाई, तोहरे तो वह निरहू वहीं नलिया में परा है, दारू पी के लोटत हैं, गाना वाना गावत हैं एकदम मस्त होई के। जाओ लेके आओ उन्हें। अरे पेलई काका, हम तो पहले में कहन है, बहुत बड़ा पियक्कड़ हैं। इनसे कहित बा कि ये फर्जी में जौन है, तामा झामा लटका, श्रृंगार उंगार कई के बैठी हैं, पूजा करत हैं का इनका। हम कहन है नलिया में परा हुइहैं, पहले में बताए हैं, पूछो। अरे नास पीटू, तू हमार सास ना बना, तू जा अपने बाप का पहले लेके आवा। आवा, उन्हें भन्नी भद्रा उन्हों कुतरे थे, तो बताई तुन्हें करवा चौथ की पूजा बदीम हुई। का बताई ससुर के नाती, कल जौने नाली से हम पैसा निकारा करत रहन, वही नाली से आज अपने बाप के निकारे के है। हमरो साला सिस्टम कुल गड़बड़े होई बा बाप के चक्कर में। क्या बताऊं, बाप बाप नहीं रहा, वो पैसे पैसे नहीं रहे। किस्मतिये साला वैसे फूटी कौड़ी है। अबहीं आए तोहरे पिछवाड़े पे दुई तमाचा लगाई, वो बेलना दुई बेलना पड़े, तार दिमाग ठिकानी हुई जाए। जाओ पहले अपने बाप को लेके आओ, जाओ, दिमाग ना खराब करो हमार। अरे जाते हो लेके आते हो नहीं, नाली वाली में गिरा है कहूँ, वहीं में मर मुराई जइहैं डूब उब के, तो वो एक ठो लफदरे हुई जाई। का शौक नहीं, पीता हूँ मैं अपनी पत्नी को भुलाने के। अरे बप्पा यार, तू यहाँ पी के परा हो नाली में, मम्मी सज धज के तोहार इंतजार करत हैं पूजा करे खरती, तू मारे हो एकदम नाश कई दिए हो कुल सिस्टमो में। बहुत तेज गुस्सान हैं आज, या तो पुजवे हुई तोहार या फिर बेलनवे उठी। अरे किए हो तू लल्ला, और तोहार अम्मा काहे हम्मे खरती भूखी हैं? ई कौन ऊ हुए? काहे के भूखी हैं हो? अरे बप्पा यार, तू हम्मे नहीं पहचानत हो। आज मम्मी करवा चौथ भूखी हैं और तोहार पूजा हुई आज, और तू यहाँ नाली में लोटत हो परा। अरे बप्पा यार, हुआँ तोहार पूजा के थाली तोहार इंतजार करत बा, तू यहाँ हमार नाक कटावे में लपकियान हो, नाली में परा लोटत हो तू दारू पी के। आज करवा चौथ रहा, मम्मी सज धज के एकदम बैठी हैं कि आवे पूजा पाठ करी, और तू हियाँ एकदम मजे मजा में हो पूरा। अरे लल्ला, मैं यहाँ मखमल के गद्दों पे लेटा हूँ, घर जाके क्या करूँगा बताओ तुम? यहाँ एकदम मस्त मौला पड़ा हूँ मैं गद्दे पे बढ़िया। अरे यार लल्ला, मैं जाऊँगा घर पे, उस नालायक औरत की बातें सुनूंगा। जा बोल दे अपनी अम्मा को कि मैं नहीं आऊँगा, यहीं सोऊंगा मजे में बढ़िया। अरे यार बप्पा, यहीं जहाँ परा हो नलिया में, यहीं थोड़े दूर पर हमरे गर्लफ्रेंड के घर बा, और हमार नाक कटाई देबो एकदम लागत बा। कैसो हम व्यवस्था बनाए हन तो तू ओका डुबावे में लपटियान हो। का बताई तुहें हम, चलो जल्दी घरे चलो ना, ये मम्मी के लगे हम फोन करब, तो वहीं है टेम्पो उम्पो बुक कराए के तब तुहें लाद के ले जइहैं। रुको बप्पा रुको, फोन लगाई बा मम्मी के लगे। मम्मी, अरे तोहार पति है परा है नाली में पी के, जौन कहन रहा वो बतिया सही बा। अब इन्हें आओ, लेके जाओ, पूजा पाठ करो, और हम जाइत बा अब यहाँ से। हम बहुत मनावे कोशिश किए, आवत नाई है। यहाँ हम सुबेरे भूखी पियासी पूजा करे के ताईं बैठी हन और तू वह पी के परा हो। तोरा दिमाग उमाग बाय कि नाय बा? तू आज घरे आवा, तोहार हाथ गोड़ न तूरेन तब तू बताया। तू आवा घरे, आ दहिजरू क नाती। हम अब ना आइब वाइब। हम ऑफिस में दूसर लौंडिया पटाई लिहा हन, अब हम्मा तुमसे मतलब नाई है कोनो। अब तू पूजा करो चाहे पाठ करो, हम यहीं परा हन मखमल के गद्दा पे ही रहब, हम आराम से पी के मस्त होई के सोइब। तू जाओ। चटनी, उन्हें बांध के, उनके हाथ गोड़ बांध के घेरावत लेके आओ तो। अब्बे उनके नशा ही घरे में उतारी थे। जहाँ पड़े चार पैना, उनके दिमाग ठिकाने होइ जाए। लेके आओ भैया बांध के उन्हें तो। ठीक बा मम्मी, देखित बा कैसो लाद वाद के लइके आइत बा। तू घर ही रहो, हम लइके आइत बा। तब इनके व्यवस्था बनाए रहू कुल। लियो, लियो, लइ आए इन्हें लाद के। लियो, संभारो इन्हें। अरे नास पीसू भगवती काटू, तुम्हें काली माई उठा ले जाए। अब पहले तोहार तनी स्वागत कर दी, फिर पूजा पाठ बाद में होए। तुम्हें भगवती माई उठा ले जाए। आज तुम्हें पिएक जरूरी रहा है? अरे नाई भाग्यवान, हम तो अउते रहन, उ बझाए गिर पड़े नलिया में, चोटाए उटाई गयन, तो गए चटनिया उठा लाए हमें, नाई वहीं परा रहन। तुम्हें की बताई दी कि पिए हुए हन। अरे निरहू, काहे झूठ बोलत हो? मने नलिया में परा रहो, पी के पियत रहो, गाना गावत रहो, हम सुनत रहन, आए के वहीं बताएन। हाँ, मने गौवा भरे में पूरा हल्ला भय बा यार। चटनी बप्पा पी के नाली में परा है करवा चौथ के दिने। ये सुन के हम भागत आयन। और तू कहा तो पियन नहीं हन हम। काहे बप्पा, काहे झूठ बोले लागे हो? अबहीं तो मखमल के गद्दा तू सोत रहो, वहाँ बड़ा एक्टिंग आवत रहा तोहरे। ऑफिस में लौंडिया पटाए रहो, यहाँ सुरे तोहार चेंज होई गए।